हे अम्मा, अबकी भैया खातिर ना सोने के राखी लइके आयन है, यह जानि लियो। हाँ, नाहीं तो एतना महंग रहा सोना, लेकिन तब्बो हम कहन चांदी के राखी ना बंधबे अपने भाई के, हम सोने के राखी बंधबे जौन हवे। लेकिन अम्मा, अबकी हमका भैया से कहि दिया ना, तीन तल्ला का झुमकी बनवा के दिहैं। हम सोने का राखी लइके आयन है बांधे खातिर उनके, तो उनहू एतना करें, तीन तल्ला का झुमकी बनवा के दिहैं हमका जौन है। काहे नाई बिटिया, जौन है बनवइहैं, काहे नाई? बेटौना से कहे रहिन पहिले ना, तुम फोन पे हमसे कहे रहिउ ना, तो कहन रहा बेटौना से कि भैया है इंतजाम कइ ले, तहार बहिनिया सोने के राखी लइके आई, तो तुमहू पीछे ना हटिया जौन है, दिए लिए में कंजूसी ना करे जौन है, तीन तल्ला का झुमकी बनवाए के दइ दिया अपने बहिनी का। तो कहि रहा ठीक है अम्मा, बनवाए लियाबे जौन है, के जाने बनवाए न हुए बिटिया जौन है। हे भगवान हो, तीन तल्ला का झुमकी लिया है। हाँ, नाहीं तो हम पंचे कही थे का कि सोने का राखी लइके आओ। अरे सोने का लाओ चाहे चांदी का लाओ, चाहे एक डुआरे लइके चली आओ बहिनी प्यार से, जौन भाई भौजाई के रहे तौन दिया है जौन हवे। अब इके मतलब ई थोड़ा कि तुम सोने का राखी लाओ तो तुमको हम सोने गिफ्ट मा दिए जौन हवे, हमरे जौन रही तौन द्याबे। हाँ, नाहीं तो तीन तल्ला का झुमकी बनवाए दे, एतना महंगाई है, जौन हम अपने नाके के कील टूटि गए तौन 2 महीना बाद कहूँ लइ पावा है। जौन हवे पितरी के पहिने रहत रही ना हवे, जौन है बूढ़ा का कब्बो उका नहीं फरक पड़ा जौन है। हाँ, नाहीं तो अब बिटिया के दाईं तीन तल्ला के झुमकी ऑर्डर कइ दिन बेटौना से अपने। अब इनसे देखा पूछित है, बनवाइन होइहैं तो द्याबे ना, धइ ल्याब हम अपना ताईं जौन है। हे अम्मा, बड़की दीदी नाहीं है का जौन हवे? का बिटिया जौन हवे, नीक नीक मूड एकदम खराब कइके धइ दिहु है। उनका का बलाए है जौन अइहैं जौन हवे? हियाँ उनका का धरा, ब्याह गौन कइ दीना अपन, गई अपने घरे, अब हियाँ का लिए अइहैं जौन हवे? ए नहीं तो रक्षाबंधन पे कहती रही, एक दिन फोन करे रही हमें, हम कहन का दौरी अइहै बिना मतलब के जौन हवे, कौनो जरूरत नहीं हवे जानियो। राखी बांधब, एक जनी आवत है, उनका सगी बहिन अउबे करत है, तुम सौतेली आओ, तुम ना इहे बांधे तो कुछ होए ना जाई जौन हवे। हाँ, नहीं तो वह एक ठो जौन है राखी लइके आवती है 5 रुपया के, आ जौन है बिस्कुट ले आवती हवे, मने मीठा खरीदे के पैसा नहीं रहत हवे। हाँ, नहीं तो तुम्हरे बराबरी करे आवत ही बिटिया जौन हवे, वह चाहत ही जत्ता तुमका मिले वत्ता उनहू का मिले। अब इसको थोड़ा बहुत ही तुम्हार सगा भाई आए, उनका सगा भाई तो आए ना जौन हवे कि उनका तना दिया है लिया है जौन हवे। हाँ, नहीं तो हे भगवान हो, उनका मिनहा कइ दिहिन हवै, सगा भाई सौतेला भाई करे बैठी हैं बूढ़ा। हाँ, नाहीं तो वो 5 रुपया के राखी लावे चाहे 2 रुपया के राखी लावे, प्यार से लइके तो अउती हवै। इनके निहायती नहीं करती कि लइके आना तने का तो एतना हमका चाही जौन हवै। हाँ, नाहीं तो अबकी बुढ़ावा का सबक सिखावे के परी, जौन इनके जौन हवै सग सौतेला बहुत करे आवत है, इनका बूढ़ा का टूढ़ा का जौन इनका सबक सिखावे के परी अबकी। अबकी देखो इनसे बताइत हवै, उनका बिचरियो के जब्बे हो तब्बे मिनहा कइ दियत ही है। कौने ते त्योहारे आपन बिटिया खाली आवे बस, और चाहे केहू आवे चाहे ना आवे। अरे अम्मा, अउती किंचा देखती कि हम देखती आपन कि हम सोने का राखी लइके आवा है अपने भाई खातिर जौन हवै। अब हमार सगा भाई आए तो हमका तो ख्याल रखहिन का परे जौन हवै। कावे रखिहैं का ख्याल जौन हवै। हाँ, नाहीं तो अउती 100-50 दइ देती अम्मा, जौन है राखी बांध देती। वो महान का रहा जौन है, लेकिन कम से कम वो देखती तो कि हम कितने बड़े घर मा हन, सोने का राखी लइके आवा अपने भाई के बांधे का। अरे जाए दे बिटिया जौन हवै, हाँ, नाहीं तो कुल देखावे सुनावे कौनो जरूरत हइये नाहीं हवै, ठीक है? ना आवे तब्बे ठीक है, उनका देख ली तहाँ देहिया भेजरी जात है, जानि लियो। अब माई बिटिया का सबक सिखावे के नंबर आइगा हवै। हाँ, नाहीं तो बड़े घर मा इनके ब्याह के देखती सोने के राखी लइके आई हैं, सोने के राखी लाए के बड़े घर मा इनके ब्याह भा तो सोने के राखी लाए के यहाँ भीख मंगिहैं नैहरवा जौन है। तीन तल्ला का झुमकी, अरे सोने के राखी न ले होते पे तो तीन तल्ला के झुमकी बनवाए लेतू, एक ठो डुआरे ले तू बांध देतू अपने भाई के, भाई तो वहू खुश होइ जात है, एक ठो डुआरो मा जौन हवै। हाँ, नाहीं तो चल ठीक है अम्मा, चल तैयारी वैयारी कइ ली, चल के मेहंदी उहंदी लगाइ ले। मेहंदी नहीं लगावे के पावा है, यह जानि लियो। काल राखी है तो बांध द्याबे भैया के आपन जौन हवै। अबकी बहिनी फोन ओन नहीं कीना, वैसे जाए रही ना हवै। का करी, छुट्टी नहीं मिलत हवै। सोचन ना अबकी 2-4 रोज पहले ना से जाबे, लेकिन का करी बहिनी, छुट्टी नहीं पावा। तो आज हम कहन लाओ चली जाई, बिहान में राखी आए, हम कहन बांध ही आई जाके, एक्कै ठो भाई है जौन है बहिनी। हाँ, नहीं तो बहिनी, बहुत खुशी होत है। नैहरवा जात बहिनी, जान लिए बड़ी खुशी होत है। महतारी से मिले के रहत, बापे से मिले के रहत, भाई भौजाई सबसे मिलो, गाँव गढ़ी आपन देखो बहिनी, किंचा भाई खुला खुला सा रहत है बहिनी, नीक लागत है। हम तो अपनी नैहरवा जब जाए के पाई जाई तो जान ले हमका बड़ी खुशी होत है। हम मानित है महतरिया हमार सौतिया लियाए, नहीं हमका उतना मानत जानत है बहिनी, लेकिन हमका उससे कौनो फर्क नहीं पड़त है। भाई भौजाई होरे मानत हवे और का करे का। लेकिन कौनो हम महतारी कुछ बोलती कहती हम बहिनी बुरो नहीं मानित है आपन। हाँ नहीं तो। हे जी, हियाँ मूड़ी गड़ाए तुम का बैठा हवै? का भवा तुमका जौन हवै? हाँ नहीं तो। हे मालकिन, का बताई जौन हवै, देखत ह सोना तना महंगा है। अब बहिनी के डिमांड है अब कि 3 तल्ला का झुमकी दिया हमका खरीद के। कहती रही अम्मा कि तुम्हें ताई सोने का राखी बनवाए के लइके आए, जौन है बताए रही है तोहार बहिनिया कहि रही हवै जौन है। अब उके महन जौन है उका 3 तल्ला का झुमकी चाही जौन है। अब बता दे मालकिन, हमार कमाई धमाई उतना नहीं, कहाँ 3 तल्ला का झुमकी बनवाए पउबे आए। वो देखो तुमका कील रहा 2 महीना में कहूँ बटुअर के पैसा तब बनवाए पावा है जौन हवै। हाँ, एक ठो कील तुमका 4000 के हम नहीं लइ पावा रहे तुरंते जौन हवै। अब अम्मा बता दी 3 तल्ला का झुमकी उनका बनवाए के दइ दियो। हम वही अफसोस में बैठा हन कि का करी जौन हवै, बनवाए तो पावा नहीं हवै, का जवाब द्याबै। हे जी, हम तो कहित है ना, जतने के सोने के रखौनी बंधाए के लइके आई हैं बनवाए के, उतने में तो वो अपने ताई 3 तल्ला झुमकी बनवाए लेती। का जरूरत रहा सोने का राखी लइके आवे के उनका, जब उनका पता बाटे कि हमार भाई कत्ता कमात है, कत्ता नहीं कमात है। आए, उनके ब्याह के कर्जा भाई तुम भरी रहे हवै। उनका पंचन का ई का नहीं सोचे के चाही, उनके महतारी का नहीं सोचे के चाही जौन हवै कि बेटवा हमार ब्याह के कर्जा भरी रहा है, भाई जौन हवै बिटिया के ब्याह के कर्जा भरी रहा हवै, तो कहाँ से कतना पैसा ओकरे पास होइ जाई? बस बूढ़ा का का फोन कइके कहि दीन, बिटिया के मुँहे में तुमसे कहि दीन, जने तुम्हार उनका नहीं फिकर परी हवै, जानियो। का करी मालकिन, कुछ तुमहिन बताओ राह जौन हवै, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत, हमार दिमाग के काम नहीं करत हवै जौन है, है नहीं तो। ए जी, एक काम करो ना, हम तुमका बताइत हवै, तुमका कुछो न दिए के परी, बादी में उनका जौन है एक ठो धोती और 200-400 रुपया अपन दइ दीन जाई। तुम एक काम करो ना, अब की बूढ़ा का जौन हवै इनके बिटिया का सबक सिखावे का है, समझो? वो जौन हवै बड़की बहिनियों का नहीं बलाइन तुम्हरे जौन है, बताएं सौतेली हैं, उनका नहीं बलाइन जौन हवै आए, ये दौरी चली अउती हैं हर दाईं जौन हवै, वो बेचारी का नहीं बलौती है पंचे जौन हवै आए। अरे सौतेली हैं, तुम्हार बहिनी आए, उनका नहीं बलावे के चाही इनका पंचन का जौन है। फोन करे रही जाना मिनहा कइ दीन बूढ़ा, अब वो अउबो ना करिहैं जौन हवै। ही का कहत ह मलकिन जौन है, बड़की बहिनियो हमरे ना आई है जौन है, आय? वो तो हमार इतना साथ दियत, इतना जौन हो करत, हम तो सगे से बढ़ के मानत हवै, हमका कबो सौतेला नहीं मानिन। अब अम्मा का कबो सौतेली महतारी ऐसे नहीं मानिन वो जौन हवै। आई अम्मा का का कहि रही हवै, इनका कुछ समझन में नहीं आवत है। हाँ, नहीं तो ये बहिनियो छोटकी आइ जात, इनके आगे बड़की बहिनी के एकदम कुल भुलाइन जात ही अम्मा जौन हवै। का कीन जाए मलकिन, जिनके समझ में आई जाए जौन हवै, सग सौतेला ना करें। हे जी, हम जैसे जैसे कहित है ना, वैसे वैसे तुम करो, ठीक है? जब बहिनियो तुम्हरे राखी बंधिहैं, ओके बदिया तू नाटक कइले कि तुम्हार पेट खूब बहुत तेज पिरात हवे पिछवा, जैसे लागे कि दोनों किडनी तुम्हार खराब होइ गई हमें, जानियो? ओके बदिया हम बंगलिया का कहे रहबे, बताए दिहो उसे कुल अपन जौन हम तुमसे कहित हवे। फिर बंगाली कह दियो बुला लिया है, और कह दिया है कि जुरते इनका किडनी ट्रांसफर को करे जौन है, दिए किडनी, नहीं तो इनका जौन है जिंदगी चली जाए जौन हवे। ठीक है, खाली नाटक करे के है, वही में पता चली जाई। देख लियो, चाहे तुम्हरी महतारी के सामने सौतेला का उ आई जाए जौन हवे। देखियो, चाहे बड़कई दीदी रही है, वो जुरते आपन किडनी दिए के तैयार हो जाए, और छोटकई दीदी वो भाग ठाड़ हुई है। देखियो, चाहे जानियो, तो तुमका वही में जौन हवे झुमकी दिए से फुर्सत पाई जाबा, ओकर कौनो जवाबो दिए के ना रही तुमका, बूढ़ा के आँखी खुली जाई। और ओके बदिया जौन हवे अपन उन्हें 500 रुपया, एक ठो धोती हम दइ दिया, धरे हमन, ठीक है, ओकर टेंशन तुम ना लियो जौन है। ठीक है मलकिन, सहिए कहत हो। अम्मा के सामने उनका छोटकी बहिनियों को लावे के पड़े कि उन्हें खाली पैसा से लालच है, मनइन से कौनो मतलब नहीं है उनका जौन हवे। भले हम सग भाई होई, लेकिन उनका हमरे जिंदगी से कौनो लेना देना नहीं हवे। बस जौलिक हम कमाई तो उनका दियाबे, तौलिक भर वे हमार बहिन बनी रही है जौन हवे। हाँ, नहीं तो। लेकिन बड़कई बहिनिया अइहैं कि ना अइहैं जौन हवे? हाँ, नहीं तो, आ ना अइहैं अगर तो फोन कइके रोए रोए उनसे कहबे, तो फोन स्पीकर पर रखबे, स्पीकर पे, तो के जाने जौन हवे अपन बूढ़ा उढ़ा सुनबे करें, का कहिहैं का ना कहिहैं जौन हवे, यही पता चली जाई, ठीक हवे। आ झुमकी उमकी के टेंशन लइके ना बैठा जौन हवे। हाँ, नहीं तो जाइके बंगलिया का समझाई दिया जाइके डॉक्टरवा का, वही का बलाई जाए जौन है। हाँ, ठीक है मलकिन, जाए रहिन हवे। आ तुहूँ आपन तैयारी करो जौन हवे। तुहूँ को तो नैहरे जाए के रहे कि बदिया तुमका लेके चलबे, आपन बंधा लउबे चल के तोहरे नैहरवा जौन है राखी वाखी। हाँ, ठीक हवे, हमहूँ तैयारी कइ ली थे तहुली का आपन जौन है। ए, नहीं तो। कहाँ, कहाँ चली आए रही है, आई? एक तो बिना बलाए पहुँच गई हवे, और ऊपर से खोपड़ी चढ़त चली आई रही हवे 5 रुपल्ली का राखी लइके। हे नहीं तो वह दूरी रहो, दूरी रहो, कोनो जरूरी नहीं हवे कि राखी बांधो, ठीक हवे? आई गई है ना, बस वह इतना बहुत हवे। हे नहीं तो दूरी खड़ी रहो। ए अम्मा, जौना दूरिन तो खड़ी हमन, छोटकी बहनिया बांधे तब बांधे जाबे जौना हवे। देखत ही है, आय? छोटकी बहनिया तोहार सोने का राखी लइके आए अपने भाई खातिर। सग भाई आए ना, अब तोहरा सग भाई होत तो तुमहू वैसे करत, चांदी चाहे सोने का राखी लइके होत, लेकिन सग भाई तब आए ना रहे ना, तो डोरा वाली चमकौआ राखी जौन हो लेके चली आई हवे। अब सोने का राखी बांधे रहे, ऊपर ई राखी बांधे के कौनो जरूरत नहीं हवे, समझो? हे नहीं तो दूरिन रहो। ला भैया, बांध दी राखी जौन हवे। देखत ह, अब की सोने के राखी बनवाए के लावा है, 30,000 का है भैया जौन हवे, 2 ग्राम तो कुछ हवे जौन हवे, हाँ नहीं तो अब की 3 तल्ला का झुमकी ले आवे भैया, पहले ना अम्मा से संदेश देवाए दीना रहे जौन हवे, हाँ नहीं तो। अरे मलकिन, अरे मलकिन, हमार पेटवा बहुत तेज पिराए लाग दोनों वरिया। अरे दादा रे दादा, का होई गा बा? हे बेटवा, ई का होई गा तुमका? अरे मोरी मैया रे मैया, बिटिया हट, हट, जौन हवे देखी, का होई गा हमरे बेटवा का? अरे मलकिन, अरे दादा रे दादा, अरे राम हो, जब परान निकल जाएंगे, बला डॉक्टर लोग, बला बंगलिया, बला ले मलकिन हाली से। अरे हमारी मैया हो, जब परान निकल जाएंगे अम्मा अब्बे। हे बेटवा, का होई गा तुमका बच्चा? ई कैसे पेट तोहार तुरंत पिराए लाग? आय का होई गा बा? यही के मारा कहत हनी मलिच्छिन कुलच्छनी का ना बलाओ। जौन महतारी के अपने पैदा होते खाई लिहिस, और राखी के दिन हमरे बेटवा का हालत खराब होई गे जौन हवे। हाँ नहीं तो। हे जी, हम जाए रहे न बंगलिया के बलावे, तो आराम करा जौन हवे। हे भगवान, का कई दिहो आज दादा हमरे इनका जौन हवे। हाँ नहीं तो। कहन रहा मटका, ना आया हो जौन हवे भाई के अपने राखी बांधाए। आए, लेकिन आई गयो, देख लिया जा हमरे बेटा कुछ होइगा ना, तो तुमका जिंदगी में माफ ना कर पउबे, यह बताए दी रहिन हवे। मटका तुम्हरे जाति कुल होई रहा हवे, जानियो। आई गयो अब सगनी बनी के जौन है हमरे बेटवा के जिंदगी में बहिन बनी के तुम, आए, पैदा होते अपने महतारी का खाई लिहो, अब आई हमरे बेटवा का खाए, जब बेटवा के हमरे कुछ भा त बतउबे वही लागे। अरे अम्मा, बहिनी की महन का गलती हवे? अरे अब हमार तबीयत खराब होई गई, तो महन बहिन के का गलती है? उनका काहे को बोलत हव अम्मा, जौन है? ए भैया, 3 तल्ला का झुमकिया बनवाए रहे हो? ई का बोलत है बिटिया? हैं? तुमका नहीं देखात है कि भैया तोहार जौन हवे परा है, पीकत हवे जौन हवे दर्द के मारा? तुमका 3 तल्ला का झुमकी परा बाटे जौन है, दादा रे दादा। तुमहू बहिनी बड़ी नीकी हौ। हाँ डॉक्टर साहब, देखो इनका का होई गवा, अचानक से इनके पेटे में पीरा उधरी आई गे डॉक्टर साहब, देखो तो। हे भगवान, आप लोग क्या कर रहे हैं? इनको यहाँ लिटाए हैं अभी तक जो है, इनके जान का खतरा है। इनके दोनों किडनी फेल हो चुकी है, हमें लग रहा है, जिस तरह इनको दर्द हो रहा है, बता रहे पीछे साइड में। इनको जल्दी से अस्पताल लेकर के जाइए, ठीक है? और किडनी भी किसी को अपना डोनेट करना पड़ेगा जो है। ई का कहत हो डॉक्टर? सही से देख लिया हमरे इनका का होई गवा ददई रे ददई। हम हमरे इनका को किडनी देई, हम त दई नहीं सकित। हमार त मिलबे न करी जौन इनका को किडनी देई अब ददई रे ददई। हाँ, डॉक्टर, सही से देख लिया। कहूँ गलती तो नहीं होई रही तुमसे, वैसे पेट वेट पिरात हो ना बेटवा के? अरे राम हो, देख लिया डॉक्टर साहब। देखिए माता जी, हम झूठ नहीं बोल रहे हैं। आप बस जल्दी से जल्दी इनको लेकर जाइए, ऑपरेशन का इंतजाम करवाइए। मैं बहुत पुराना डॉक्टर हूँ, मुझे पता चल जाता है। बस इंसान को छू के ही मैं बता सकता हूँ इसको कौन सी बीमारी है, क्या है दिक्कत। ठीक है, इनकी दोनों किडनी फेल हो चुकी हैं। जितना जल्दी हो सके उतना जल्दी इनको अस्पताल लेकर के जाइए। हे बिटिया, जौन हवे तुम्हरे भाई के एक्कै खून आय बिटिया, जौन हवे, तो अपन किडनी दे दियो, जौन हवे अपने भाई के एक ठो। हे बिटिया, दे दियो ना। अरे अम्मा, ई तुम का कहत हौ? हम आपन किडनी कैसे दे दियाबे? हाँ, नहीं तो दुइया किडनी होत हवे, एक इनका दे दियाबे तो हमरे एक्कै ठो रहे, अकाल का हमार खराब हो जी तो हमें को दिए जौन हवे। हाँ, नहीं तो हम किडनी उडनी कुछ न दे पउबे अम्मा, हाले हमका झुमका झुमकी कुछ न चाही, हम जाइत है अपने घरे। हाँ, नहीं तो हम ना दे पउबे किडनी सिडनी। अरे दादा रे दादा, अरे अम्मा बचाई लियो हमका, हमका लागत है नाहीं बचबे अब अम्मा जौन हवे। अरे हमारी अम्मा बचाई लियो अब। हे भैया, रो ना, हम हवन नाही, हम देबे आपन किडनी जौन हवे, हाँ नाही तो जरूरत पड़ी तो हम दोनों दे देबे भैया, तुमका ना कुछ हुए देबे, हमरे एक्कै ठो भाई है, ओका कुछ ना हुए देबे, चाहे जौन होई जाई। हे बिटिया, तू आपन किडनी देवे के तैयार होई गयो। उनका जौन सगी बहिन रही थी, कतना हम मानत रहे ना, जौन हमार सगी बिटिया रही, वो तो पीछे हटि गई बिटिया। आ तुम अपन जान दिए तक अपने भाई के लिए तैयार होई गयो। कैसे इतनी बड़ी गलती हम आज तक की ना कि करियो, और कुल हमार करियो तुम जौन हवे। काहे के नहीं मानियो आपन बिटिया? ई काहे कहत हो? हम तो तुमका आपन महतारी हमेशा मानेन ना अम्मा जौन है, तो ई का कुल ना कहा जौन है। हाँ नहीं तो जल्दी चलो, भैया के लेके चलो अम्मा, भैया के कुछ ना हुए द्याबै हम। हाँ नहीं तो। जाओ, जा मरो जाए के मोटका, बौदी के बौदिन रह गए जिंदगी भर। हे नहीं तो, हमार तो वैसा मान जान बाटे नैहरवा में हमरे, हमार सगी महतारी आए, दे दिया फिर भाई महतारी भौजाई सब हम इनका माने लगी हैं। अरे बहिनी, हमका कुछ नहीं भवा, तू बंजे बिना मतलब का परेशान होई रहे हो। हाँ नहीं तो। ई का बेटवा? तुम तो ठीक है, हंसत हो, तो ई कुल का रहा जौन है? ई कुल नाटक कीन गए रहा है सासू अम्मा जौन है, हमका सबका माफ कइ दियो, लेकिन जब तुम्हरे सौतियला के पट्टी बंधा रहा हवे, तो वही के देखावे के मारा तुमका कि सग जौन हवे खाली पैसा के लालच बरा बरा है, वहर दर्द से पिहकत रहे, आ तहार बिटिया जौन सग सुअदर बाटे, उ तीन तल्ला के झुमकी के जौन हो करती रही हैं। अब है जगह बड़कई दीदी के देखी लियो, वो जुड़ते अपन किडनी देख तैयार होइ गई कि हमरे भाई कुछ हुए न जौन हवे। आय, अब जगह तहार बिटिया पीछे हटि गवे जौन है। ताता रे ताता, हमका का पता रहा भैया नाटक कइ रहे। अरे, अरे भौजी, ऐसा नहीं बात रहा। अब न को बात तो हम द्याबे करी तो जौन है अपन किडनी। बस कर बिटिया, देख ली ना कतना तुम भाई का अपने मुहात हो। पतोहिया हमार हमेशा हमका कहत रहे, पैसा का लालच बा एकरे खाली। आज सही में देखाई दे पैसा का लालच हवे। जानियो, हम जौन हवे तुम्हरे बातिन में आई जात हन हमेशा। बेटौना का अपने परेशाने कई डारत रहिन हवे। अतने बड़े घर में तोहार बियाह करवावा, बेटवा कर्जा होई गवे। अब उ कर्जा भरता है, तुम रक्षाबंधन करके कहे तीन तल्ला का झुमकी लियाबे। बेटौना से कहेन, उ बनवावे ताई तैयार होई गए रहा। अब कैसे बनवावत, कैसे करत, उ हमें नहीं पता रहा है जानियो। लेकिन आज हमारी आँख खुली गई, जौन हवे तुम सौतेला व्यवहार कई डारी बिटिया, तने दिन तो तुमका हम यह मेरा नहीं जाना रहा है जौन है। हैं? अब बड़की बिटिया के हमरे देख लियो, उ जौन हवे बेचारी जुड़ते उ कर दिहिस कि हम अपने भाई के बचाए लियाबे, जौन हवे दोनों किडनी आपन दई दियाबे। आज पता चल गया बिटिया, जौन बेटा पतोह हमार कहत रहे तौन सही है कहत रहे जौन हवे। हे बिटिया, हमका तू माफ कइ दे, अपने महतारी का माफ कइ दे बिटिया, बहुत बड़ी गलती की ना तुम्हरे साथे मेरे व्यवहार कइ के। अरे अम्मा, माफी ना मांगो, हाँ, नहीं तो हमार महतारी आओ, आ महतारी कब्बो अपने लड़कन के साथे गलत नहीं करत है, चाहे सग रहे चाहे सौतियला रहे जौन हवे, तो हमरे साथे कब्बो कुछ गलत नहीं करे है। अगर हमका छोटकी बहनी एक निहायत मनतू जनतू तो के जाने हमहू वही मेर स्वार्थी रही, लालची होई जाइत। हाँ, नहीं तो कम से कम तो हमका वही मेर करियो तो हमरे अंदर स्वार्थपना लालच तो नहीं आवा। हाँ बिटिया, सही कहा था तुम। हे बिटिया, चलो अपने भाई के राखी बांधा, आ जौन हवे अब रहा दो चार रोज तब जायु आपन, ठीक है, कोनो जल्दी जाए के जरूरत नहीं हवे।